हम तोका नाहीं मारत हन, इका सारे के मारत हन, लागत तब का करे? का रे घटिहवा दहिजरे पूत, तोहार इतना हिम्मत होइगा कि हमरे भाई के तू मरबो? ए, ये का करत हो यार? मत, ए, तू झगड़ा काहे करत हो यार? अरे, सब मर मिट जाबो, अब सही में यहाँ जमीन ही रह जाई, जमीन कत्ती झगड़ा करत हो। जमीन, जमीन का बोलत हो? तब का बोली जमीन ना? अरे, ये हमरे मलवा से बतवात है। मलवा कत्ती झगड़ा करत हो तू सभी? भैया कटहू, तोहार हिम्मत कैसे भे हमरे भाई के हाथ उठावे यहाँ? चुपचाप झाड़ू पकड़ के पूरा घर चिक्कन के सफाई डारो पूरा दुआरा। हम इन दिखाई दे तोका, एक महीना से बैठा बैठा खाता, उनका ना कह पावत हूँ। ए दहिजरू पुताहू, सुन लेव कान खोल के, घर के एको काम हमार भाई नहीं करी। जब तक तू बहरे कमाए न जाबो, तब तक घर के सारा काम तू ही करे क है। दीदी, अभी हम बैठा रहे, एक तमाचा मार के आया है। ए, तहार बहुत हाथ उठे लाग है। चुपचाप पूरा काम करके आओ, घर में दूसर काम बताए थे तब करो। ए, डंडा उंडा निकर गया, झाड़ू ना लाग पाई। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? गला से पानी आ गया। कुरकुरा दे। ए दीदी, हमार कुरकुरा ले ली। ए, पूरा थरिया बर्तन माज के लेके आओ। कातरन टेवा दे दे, पी ली, फिर मांज लाई। चुपचाप पहले पूरा बर्तन धोए सफाई लेके आओ, तब अब्बे मिली चाय पानी। तनी बदे दे, पी ली। पहले धोए लेके आओ चुपचाप, ठीक है? अपने भाई के यहाँ चाय, कुरकुरा, बिस्कुट, नमकीन सब दिया है, तो हमें तनी बार चाय ना दे दी कि पी ली। भैया, पकौड़िया ले आई? तो क्या दीदी, खाई ली तब बताई। ए, ले बाल्टी पानी भर ले, क्या बर्तन मांजी? दिन में बैठ के चापो ना। ए दीदी। चुप। दीदी, दीदी, दिन भर दीदी, दीदी रट करे रहा था। चुप। ले पानी भर लेके आओ। ऐसे जिंदगी में लानत है। जीव कच्चा आएगा। इका साले के यहाँ मूस मार दवाई दे दी, खाए ले छुट्टी मिले। तो ई सार जब से आवा है, जिंदगी नरक बन गया है। कहियो मौका मिले, बस इनका मरोड़ दी, मर जाए, बस छुट्टी मिल जाए। जब से सार ई आवा है, तब से जीव के नरक के बनाया है, बैठा बैठा खात है। कहियो मौका मिले, बस इनका मरोड़ दी, बस छुट्टी हुए, मरी जाए, बस छुट्टी मिले। ए भैया, यहाँ आओ तो। भैया, हम तोरे हाथ जोड़ी थे, कहा तोरे गोड़े के ऊपरी पाँव पकड़ ली, ते कब जाइबे हियाँ से? दीदी। चुप, चुप। सार जब से आवा है, जिंदगी नरक करिया है। भैया, तो यहाँ चला जा, 1-2 हजार रुपया ले ले, कब जाबे ते अपने घरे? दीदी। चुप। हरदम दीदी, दीदी लगाया रहा था दिन भर। चुप रहो, हरदम दीदी, दीदी लगाया है। हम ना जाबे। हैया कटाऊ दहिजरू तो घटिया हो, तू हम्मे मरबो? भारी मिस्टेक हो गया सर। तू हैया कटाऊ, ई बताई दियो, हम्मे मरबो? हम तोका नाहीं मारत हन, इका सारे के मारत हन, लागत तब का करे? का रे घटिहवा दहिजरे पूत, तोहार इतना हिम्मत होइगा कि हमरे भाई के तू मरबो? हमरे माले से 15 दिन होइगा, तू काहे बतवात है? अच्छा, पहले तो ई बताओ, हमरे मलवा से काहे बतवा रहे? हाँ? अरे मलवा से हम कहाँ बतवात रहे? मने भाई परो देखे रहे, बात करत रही, तो आज फिर पकड़े ना है। और 2 महीना पहले तो हमरे मलवा नहीं बतवात रहे हो। तहार मलवा है कि हमार बियाह होए वाला रहा ओसे। तहार बियाह नाहीं होए वाला रहा। और ज्यादा दिमाग माग ना खराब करो। चलो वैसे बताई। चलो, चलो वैसे चलो, वैसे चलो। ना चलो। हाँ। बतवाबे फिर? कही तो हमार मलवा है, तहार ना होए। अब उठा पटकब कि हग मरी हो छर्र दे। काहे मने बताओ? तो काहे बतवात हो? हम कहाँ बतवाई थे भैया? 2 महीना से बतवाई थे। अरे तू 2 महीना से बतवात हो, हम 2 साल से बतवाई थे। अबकी बैसखवा में शादी है। अच्छा। तब शादी है तो हम का करी? तो काहे बतवात है रे? तो काहे ना बतवाई, हम बतवाई थे। अब्बे तू का उठा के पटक दिया, अब्बे जोर से बस। काहे मने, काहे पटकबो? काहे? हाँ, काहे पटकबो बताओ? जाई थे प्रधान के यहाँ बुलाए लाई थे, अब्बे तोरे मुँह में मुताई दिया। जा प्रधान का बुलाए ला, जो उखाड़े को जो उखाड़ लिया, प्रधान का डराए को आज नहीं है। अब्बे तुहका मारब एक फैट। हमरे मलवा बतवात काहे हो उतना? तोहका पटका पैंटो में चिरिक मरी हो। काहे में? ऐसा है। ए, ये का करत हो यार? मतलब, ए, तुम झगड़ा काहे करत हो यार? अरे, सब मर मिट जाबो, अब सही में यहाँ जमीन ही रह जाई, जमीन कत्ती झगड़ा करत हो। ये जमीन, जमीन का बोलत हो? तब का बोली जमीन ना? अरे, ये हमरे मलवा से बतवात है। मलवा कत्ती झगड़ा करत हो तू सभी? ये हमरे मलवा से बात करत है। नाहीं प्रधान जी, यही करत है। यही करत है प्रधान जी, हम नाहीं करत है। ई मलवा, मलवा का झगड़ा करत हो, मर मिट जाबो सबे आपसे में यहाँ। अब इनका हम फोड़ दिया। मलवा छड़ दिन तो बुलाई नहीं। बांध कर आवा यहाँ आके। जइहे तू कहाँ? हाँ? अरे यार, सुनो यार। अरे, हे, हे। भाई, फोड़ दो। अरे भैया, अब रुका यार, तई तई बातें कत्ती का मरा मिटा जात हो यार। हम जमीनी कत्ती आना कि मलवा, मलवा झगड़ा करत हो दोनों जने। ये हमरे मलवा बतवात है। अरे प्रधान जी, 2 साल से बतवाइत है, बैसाख में शादी है। अच्छा, ये बताओ, तो वो 2 साल से बतवा, तू कब से बतवाए लागे? 2 महीना से हम बतवाइत है। तब इनके भाई, तू ही मारा जाबो। अब झगड़ा आपस में करेउ ना, यह बताई था मैं आपस में बात करावे कत्ती आयो है, जमीनी कत्ती आने के मलवा कत्ती आना है। प्रधान जी, निखुआ कहि दियो। निखुआ का कहि दी? या मरो चाहे मिटाओ, अब की अगर झगड़ा करेउ ना, तो ही बैसाखियन मार हाथ गोड़ बटवार देब सब। फिर तो बतवाबे। और जाई थे हम, तुम्हार लड़ो। मरो चाहे मिटाओ, हम जाई थे। हम सही में कसम से फोड़ देब। हैं? गे रहा हुआ जमीन निखुआ करे, दोनों भाई बलाई ना। आपसे में लड़ा जात है, दोनों मिला माले कत्ती झगड़ा बवाल करत है, ना कहीं गया ना। अभी मजा आएगा ना भिड़ू। अरे प्रधान जी। हाँ भैया, का हाल है? प्रधान जी, भले मिल गयो, तनी हमरे घरे चले चलते हो। तोहरे घरे चला चली? हाँ। अरे भाई, निखुआ करे गए ना हो, कुल माले कत्ती झगड़ा करे, तोहरे घरे का भई गा? मेहरारू हमार बहुत मारे डार थी, हमें चलो निपटारा करवाए दे प्रधान जी। दादा, कुल आज यही कुल मिलबो। अरे भैया, हम तोहरे घरे ना जाबे, तहर मेहरारू बहुत खतरनाक ही भैया। हे भगवान, रक्षा करियो, एकरे घरे जाबे ना। चला चलते प्रधान जी, ओके भयो आवा है, हमार तो नरक है जीव का। चलो, सब फैसला करवा देते, छुट्टी मिल जात प्रधान जी। अरे भैया, तहार मेहररुआ बहुत खतरनाक ही सुनन है। अरे, कहूँ मार वार ना बैठे, हम ना जाबे। चला चलते प्रधान जी, बहुत परेशान हम। हाय रे भगवान, कुल कचाया बहाया जात है। भगवान तू ही रक्षा करियो। चलो भैया, चलो। प्रधान जी, कोनो में फैसला करवा देते ना, तो वो ठीक रहत। चलो, निखुआ कराई दी, छुट्टी मिले तोहरे मेहरारू से, जौन कहो जौन निखुआ कराई दी, चलो। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। प्रधान जी। हाँ भैया। वह बैठी ही, हम जाब ना, हमें बहुत मारे से प्रधान जी। हम ही जाई? हाँ, जाओ देखो। काहे मारे हो बिरजुआ का यहाँ? अच्छा, तो मैं तोहरे लगे पहुँच गए। हाँ। इनका जवान आदत है, हमरे भाई मरी है तो उनका मारब ना हम। का होई गवा तब? ई बता दे प्रधान जी, ये हमरे भाई मरी है तो इनका हम मारब ना? देखो तो प्रधान जी, कितना तेज के जबान चलत है। चुप रहो यार, तुम बीच में कपड़ परत हो। बीच में ना बोलो, हमें निपटा ना निपटा दे, जबान ना निकले बाद ही में, हम जान ना पाई। ए भैया, हियाँ आवता। काहे का बोलावत? अरे तोहरे मेहरारू से खतरनाक है का? हाँ जी, एक के फोन रहा है सारन के रे। अरे यार, तो फंस गयन। का भा भैया? बताओ भैया, बताओ कि हमें मारिन ही। हाँ, हाँ, हमें मारिन ही। महीना भर से खात हो और एक झापड़ मारिन ही तो का होई गवा? मिन मिनात हवा आयो है। फालतू ना बाजा करो, सारे नहीं कहे। या का राखे एक महीना से का भगा नहीं पावत हो? बचा रे, मर गया। छोड़, छोड़, छोड़। ए, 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 हमरे भाई से तू लड़बो? भाई, हमरे भाई से लड़बो? छोड़ो, छोड़ो, छोड़ो। छोड़ो, छोड़ो, छोड़ो। मरई रे सारन कह के खेले। हाँ? इनका कुल के आई लिखवा करे भाई बेकार। ये तीनों परनिया दलिद्दर हैं। बताओ, हम्मे चबाइ ली दादा, अब ना आई इनके कुल के खिया, आई गुनाह है, मार डरी है दादा। प्रधान, हमरे भाई को बचा लो। हमरे भाई को प्रधान। भाई मरबो, तहार तो हम जियब हराम कर देब। अरे घटिया जय हो दलिद्दर दहिजरू पूत, ऐसी तैसी करो। मैं दुनिया से कोई बचाई ना पाई। प्रधनवा बेचारे लेके आए ना, वो कुल का मार डांट के भगाए दीन। अब हमें दुनिया से कोई बचाए ना पाई।